और वो मिस्त्री, जय राम यार। जय राम, जय राम। कहाँ तो लगावता रे? कौनी की आया हो तू? का कौनी की आया? किरेनी से तो कौनी का, का पैदा रहा ऊपर? अरे यार। अगली गाया पूछा। ठीक है? हाँ? यार, महेंद्रो कमाए के आवत है यार। हाँ, आवत तो है। चला, यहीं बैठे रहे कि बतायत रहेन कि यार, यहीं कहीं अब देखा। हाँ, कहत रहनी कि चला आवत हो, का पता ट्रेनिया चली गई बा, उतरे होए आवत। आवा यार, वही लूटा जाए। आवा तो, आवे देता हूँ ना। कुछ तो खर्चा बर्चा करबे करे। हाँ, करे, इतना दिन से कमाई का आवत है। वो तो है ही है। आवत है का यार? हाँ। और मिस्त्री, जय राम, जय राम। जय राम, जय राम। भैया। और का हाल? ठीक है भैया। का हाल चाल है? एकदम ठीक है। चला, ठीक है, चाहिए। कैसे ना आया? कैसा से आवत है, पैदल आया यार? ट्रेने था, तो जगह से उतरे। ये खड़ी होई गई ना, चेन पुलिंग कर दी ने। हाँ, तो ये दूरी जाब, किराया भाड़ा लाए, का मतलब, तो साधन सवेरे न मिले भाई यार। चला, ठीक है। और कमाओ मौका करते हैं। हाँ, वो बहुत मस्त काम रहा यार, कुछ काम ही नहीं रहा। हाँ। हाँ, कौन काम रहा? कौनो काम ही नहीं रहा। कुछ ये घूमे के रहन सारा दिन भर। अच्छा, घूमे के रहन यार? बस एकदम मस्त काम, बाबू साहब वाली नौकरी समझ लो। अच्छा, चला, ठीक। बस ये पहुँचा, बस इधर उधर पोछा पाछा मारे के रहन बस। पोछा मारे। इसे कोनो काम आटे? सही कहा। एकदम आराम काम रहा। कहाँ पोछवा मारत रहे? अरे, अब जैसे मान ला, कपड़ा लत्ता दे देन, कपड़ा लत्ता धोई जावत रहे मालिक के। हाँ। बस जैसे घरे दुआरे में, बरंडा वरंडा को नीचे फर्श दिए, ओछा पोछा मारे रहा, ज्यादा काम ना रहा। बासन वासन धोई देत रहे बस। भैया, जूतवा उतवा का का डाय पहने? नहीं, तोका पता हो चाहिए यार, ठंडी पड़ती है, मुझे जूता उता उतार देना, चप्पले में काम चलता। ठंडी पड़ती है, जूता पहन के आवे के चाहिए कि उतार के आवे के चाहिए? गर्मी, अरे यार, गर्मी पड़ती है। तो यस बोला ना। समझा करा कुछ। यार। अब आओ। हम तो पता पाए यार, तू एसी में होता है यार, ना चप्पल ना कुछ। बहुत और का जानत रहे तू? एसी के टिकटवा ना मांग बा। कितने का है? 180 रुपया ये बा। अरे यार। तू परती तू सब को ट्रेन में घूम रहे हैं का? नहीं यार, ट्रेन तब का जानबे तू सब। एकदम बस, बात मान ले, एक बोगी हमका बिंदास अकेला ही मिली रही। अकेला रहे ना यार। मा टीटी आवे, न केहू आवे, जाए कौनो ना। ऐसे कौन बोगी रही यार? आगे समा, पीछे समा, नीचे समा, कुल हवा है हमारा आने का। जौन मस्त एसी। एसी तगड़ी लाग रही का मैं? और का? सही से रही यार। हमका लगा तो तोहार स्पेशल रही हुई। स्पेशल पूरी बोगिये रही वो। ना जनता कितना बैठे रहे? हाँ। वो लेटरिंगिया वाले में बैठे रहे, वो अरे यार, तो यार, लेटरिंग में बैठ के आवत है। इतनी देर बैठ ये का हो? लोकेश अंबानी के है। मुकेश अंबानी, मुकेश अंबानी, अरे यार, इनका कमो खा लिए यार। अरे यार, अच्छा सो लेबर में मऊ एक लेबर है। ठीक है। हाँ, और का? और जानता। बतलाई ले फिर भाई, कौनो बिजनेस में। हाँ। हाँ, हाँ, सर जी, हाँ, घर पहुँच गया ही बस। अरे, दूरी रस्तों में लिया, चुहाड़ा इधर उधर मार पहुँच गया। बस, बस। हाँ, बहुत जल्दी लौटो, हमारे पास समय कहाँ बा? बस, ठीक है। चलियो फिर। चला फिर। चला फिर। खर्चा पानी न करबे। कबे घरे पहुँचे ना, बाजार ना पहुँच, लाल कलकत्ता पहले ही पहुँच गई। चला भाई, आवा। देखा कहा यार? हाँ यार। निकारत है कीपैड फोन। बाजत है आईफोन का रिंगटोन। अरे, अपने गाँव में सब जोन जोन फेंका फेंका मारता है करिया फोन। उम्मा पोछा बताइए न करते है उ। चला यार फिर। चला यार, वो तू थोड़ा चक्कर है इनका।